छोड़ दे मोटकी गदहिया, अरे मरि जाए बेटउआ हमार। अरे छोड़ब ना इनका बूढ़ा, मरि जाए और चाहे सुलंठ जाए, हमसे मतलब नाई ना। अरे काकी, बनवारी क भैया तो भौजी बहुत दुर्दशा कई डारे हईं। का करी बेटवा, गजब चंडालिन मिल गवा हमरे बेटवा का, हम करबै का करी? मारे बा देखत तो है, खूना खच्चर कई डारे बाई भतार काटी, तब वो नाई छोड़ती बा। आखिर ऐसन कवन काम कई दिहा बनवारी भैया कि भौजी इतना क्रोधित होई गई? देखत हमहू का नाई मालूम बा बेटवा कवन काम कई दिहे हैं। अबहीं तो हमहू पहुँचत हई तोहरे सबके साथे। सुनन चिल्लात रहा पों पों गायस, हम कहन के चिल्लात है। आयन देखत हई भैया, हमनी के टांग दिहे हई हमरे बेटवा का ये मोटका गदहिया। अरे छोड़ दे भौजी, काहे का बनवारी भैया के इतना परेशान करती हऊ? उनके केतना खूना खच्चर कई डारे हऊ, महन्ना खून निकरत बा, भियान का कुछ होए हवाई जाए, तब आखिर के लइके भोगी? देखा सुखे भैया, हम तोहरे सबके बहुत इज्जत करीत है, ये नाते कुछ हम बोलत ना है, मुला हमरे दुई प्राणी के बीच में केहू जने आज आया ना बताई देत है। आज हमार खोपड़ी बहुते सनकी बा। अरे छोड़ दे रे मोटकी, छोड़ दे, नाई तो मर जाबे। अरे हमरे मारे जाड़ा के लागत है रे मोटकी गदहिया। अरे हमरे दहिया के पूरा खुनवा गिर जाए मोटका, काहे नाय मनतू तू? अरे तुमका तो हम कतई नाई छोड़ सकित। दहिजरू के पूत, बताई दिया था तुका निभौल काटू, तहार दुनिया निकाली, तहार खटिया निकाली जाए, हैया कटऊ। का हम समझावत समझावत मरी जात हई। टोला पड़ोसी हैरान होई गए इनका समझावत सुनी के कि मोटकी का रोज समझावत है। मुला ये कुकुरे का पूंछ होई गए। हाँ? वही चीज ताई, 72 दाव कसम खइहैं, कुरान खइहैं, गंगा उठइहैं, हमार मांस खइहैं, माई का मांस खइहैं, पूरे खानदान का मांस खाए गए खई दहिजरा। मुला तब्बो, तब्बो उहे करम करत हई। केतना दाव, केतना दाव हम माफ करी इनका। बस, अब बहुत होई गए, अब हमरे बर्दाश्त से बाहर होई गए, तबे अब हम ई कदम उठाए हई। आज तो इनका भगवानो नाय बचाए सकते हमरे हाथे से। ए मोटकनौ, कसाई नसाइन भय हऊ का? अगले जनम कसाई खिया पैदा भय रहू, कसाई होई गए हऊ। बंद कर अपना टियान हऊ तलवार लइके, हैं? हाँ, ऊपर तू ही ना कथी मेहरारू हऊ कि और क्यों मेहरारू है? और क्यों मेहरारू के देखा तू कि मर्द के बांध के टांगे हुए? बदिजारा, बदिजारा मोटकनौ। हाँ, तोरे कलेजा के ठंडक पड़ जाए, जुड़ाई जाए तहार छाती। आहू, अकेला फैल हरे। चाट, समोसा, जलेबी, दोना का दोना पेला तू बैठ बैठ के पेलू मोटकनौ गदहिया। अरे मेरे के रोज खाए के चाही, रोज के रोज फरमाइश करे रहत ही। आज ई थोड़ भय बा, आज ऊ कम भय बा, आज ई चुकी गए बाटे, तब फरमाइश किहू। देखत है फरमाइश के पूर करे। ये बूढ़ा टूढ़ा, तू ज्यादा बोलिउ ना जानू कि नाय? मने माई पूत फरमाइश हमार पूर कर द्या। चार नौकर केतना काम अकेले करी थे हम। जाड़ा हुआ चाहे पाला हुआ चाहे बसिकाला हुआ। एक चीज ताई 72 दाँव कहे के पड़त है, तब जाए कैसे कैसे कागज पागज मिलत है, वो चाटी बात सुनी के तब मिले। आ नाही तो एहसान करत है माई पूत हमरे ऊपर। ये बड़की जीजी, बहुत सही कहत हऊ, राम जाने कहत है, बहुत सही। इनकी जगह दूसर कौनो मर्द होत ना, राम जाने कहत है, इतना मार गारी खाए के बाद सुधरी गया होत। मुला ये तुमसे झूठ बोलब सुधारे ना। हम तो कहत है कुकुरे के पूंछ हुआ तब वो अब तक सीधी होई जात है। अपने घरे परिवार में रहते, कमाते धमाते बढ़िया से, खेती बाड़ी देखते, पर परिवार देखते, का इनके के समाज दे, इतना ही कना बेशरम। दादा रे दादा, बिल्कुल करम कई जात हो बड़कई जिज्जी, मुला बड़े जने सुधरत ना है। ए, हम तो कहत हई बड़की जिज्जी थियथर होई गए हैं, थियथर मार खात खात, मुला तब्बो नाई सुधरे। उनका पर जे हमरे सब देखत देखत कचाई गए हैं। अरे ललकी, तोर का बिगाड़े हई रे? काहे के तोहने हमरे पिछवा पड़ी है, हमरे मोटकनी के भड़कावा करत? तोहरे दोनों मिली के भड़काए, मोटकी हमार इतना भड़की रहत है, हमरे ऊपर जब भाई देखा तब भाई रोब झारत रहत है। तोहने के काव बिगाड़े है, काव चाहत है रे? आए, काहे के हमरे पीछे हाथ गोड़ धोए के पड़ी गए? काहे हमरे मोटकी का पगलवाई दे है? एक तो पहिले से पागल रही, तो दूसरे तोहने जब भाई देखा तब भाई के फौरे जोते रहत है हमरे जीव का। कहा था, हमार पिंड छोड़ दिया जा तोहने। अरे तोहने से उनका अलगा बाटी करे के हुए तो कई लिए जा, तीन कूड़ा होई जाए, वही पर लपटियान है तोहने। अब देखा हमरे मोटकी का बहलावत फुसलावत रहा थे, हमका पिटवावत रहा थे। ई तोहने के चाल हुए, हम जानत ही। तोहने सोचत है मोटकी हमका मार डारे, जब मोटकी के हाथे हमार खून होई जाए तो मोटकी जेल मा चली जाए और तोहने कुल हिस्सा बखरा बाँट लेबा आपस मा। ई नाते तोहने लाग है कि हम सरगे चला जाई, मोटकी नरक मा चली जाए। अरे ए मोटकी, मोर बतिया मानि लेते। अरे हम मरि जाब तो कैसे सेनुरा टिकुलिया लगउबे? अरे मोटकी, कैसे सज बज के चलबे हीरोइन बनि के? ए मोटकी, ते विधवा होई जाबे, विधवा। अरे मोटकी, हमें कुछ सुझात नाहीं न रे ढंग से। अरे हमका उतार दे निचवा मोटकी। अरे हमका लागत है दुनिया कुल उल्टा घूमे लाग। अरे गन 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 मुड़वा उड़वा नाचत बा। अरे मोटकी मानि जे रे, तोरे गोड़े गिरत हई मोटकी। अरे मानि जे रे मोटकी, मानि जे, एतना बारी बेजाह नाई कई दे रहेन मोटकी। तुमका मरे के हुए, जहाँ तू काल मरवैया रहा, तहाँ तू आज मर जा, अब्बे, तुरंते। तोहरी कसमन से अजू हमका नाई चाही। अब तोहरे साथे हम एक मिनट न गुजारि पाऊ। हम्मे एतना हिकना मनसेधू नाई चाही, एतना बेशरम, एतना थुकाए, दादा रे दादा। अरे 20 साल से तोहरे मरमरी लागी बा, मुला आज तक एक ठी रोवा नाई चढ़े भाई। मरा, मरा, देखी कैसे मरा थे, आज तू मरिन जा फिर। अरे मोटका भौजी, ऐसे क्यों अपने मनसेधू को मारत है? अरे माना के बेजाह कई दिहे होइहैं कौनो गलती, गलती करन तो आगे हइये हैं। और पति परमेश्वर होत हैं, उनकी ताई तू करवा चौथ भूखी रहा थी, वो पेड़ में लटकाई के तलवार से भोंकी भोंकी। हम न करे कहूँ जहाँ बेजाह लाग जाए, तो पूरी जिंदगी तुका पछताए के होई जाए भौजी। बनवारी भैया का तो जीव चला जाए और आर पार जोन तहार तलवार कई दे, उ कई न दे। कहता बेचारे के देही में हड्डी न हड्डी बा, सिंगल पसरी के मनई। और दूसरे जाड़ा पाला केतना कड़ाके के जाड़ी पड़ दिया है। पहिले तलवार आपन नीचे करा मोटका भौजी। मानेन कि सबके घर मा तंची झगड़ा लड़ाई, मार पीट, दंगा फसाद होई जात है थोड़ बहुत पति पत्नी मा है, तो एके मतलब ई ना है कि जीव निकाली लिए। हाँ भौजी, बात मान ला, माने कि सुखे भैया सही कहत हैं। भौजी अपने मनसेधू के यही मेर पेड़ में लटकाए के ना तलवारी तलवारी मारत। इतनी भारी बदनामी होए भौजी तहार, आए कि गांव ऊपर मर्द मरनी मेहरारू होई गए है। माना कि बनवारी भैया गांव में बहुत नौआ आपन गंवाई दिहे हैं, तो तुहू आपन गौआ नौआ गंवावे पर ना लपटियान रहो। भैया हो, तोहरे सबके कहे से हम केतना बारी, केतना बारी इनका माफ कई चुकी है। जब इनका गलती देखी थे, तो कुछ देर आपन रिस में पड़ी रही थे, मुला थोड़ी देर बाद शांत हो जाई थे, जाए दा गलती कई दिहे, अब ना करी है। हम जानते ही पति परमेश्वर हुआ थे, मुला यही मेर के पति परमेश्वर दादा। तो कब्बो, कब्बो ये पति परमेश्वर वाला काम किहे, तो हम पूजा पाठ करी? जब ये राक्षसे वाला काम करिहैं, तब हम इनका पति परमेश्वर मानब? बिल्कुल नाहीं, कतई नाहीं हो सकत भैया हमसे ई। ये राक्षस वाला काम करिहैं तो राक्षसे माना जइहैं ये। राक्षस का संहार करे के कौनो सजा और कौनो दिक्कत नाहीं होत है। राक्षस का संहार करके माता रानी पूरा धरती का उद्धार करे रही हैं। आज हमहू, आज हमहू साक्षात काली बनि के और इनके ऊपर चढ़ के बैठब और इनके मूड़ी यही तलवारी से कर दियब अलग। तोहरे सब आपन भलमनसी चाहत हो तो कल्ले यहाँ से सरक लिए जाओ, ना यार तोहरे सबके भद्दरा उतार दियब हम। अरे सुखे भैया, अरे सुखे भैया, हमका बचाई ले जा तोहरे सबही। आज तो हमार लागत है मोटकी जान निकालिन क माने। तोहरे सबका हम इतना खवाइत पियाइत है, आखिर कौने दिन खातिर कि हमरे गाड़े अवसाने काम एउ बा। और तोहरे सब ये मोटकी के परपंच में बाझ गया आई के। आज तो मोटकी के ऊपर काली माई सवार होइ गई। आज तो हमका लागत है कि जीव से हाथ धोए के पड़ जाए। बचाई ले जाओ भैया। अरे निरहू भैया, ये सुखे भैया, कैसो कैसो बचाई ले जा हमका, चाहे जौन करा, लेकिन हमका बचाई ले। तोहरे सबका दू दू बोतल दारू फ्री में पियाई दिया, फ्री में। अरे बनवारी भैया, बहुत दोखी अपलक्षी मनई हया तू तो। कत हमें समझे नाई रहन। तू कुछ बहुत घोर पाप किहे होबो, कौनो बहुत बड़ा कांड कइके आए होबो, तबे आज भौजी इतना नाराज होइ गई तोहरे ऊपर। क्यों बतउबो एक आखर, तब तो हम कुछ कह पाउब। अरे सुखे भैया, हम कुछ नाई किहेन, कुछ नाई। अरे हम गए रहेन आज अपने अलुइया के खेतवा मा है, हम कहेन जाई देखी पनिया उनिया सुखाई गई कि नाई, अबहीं सींचे रहेन दुई दिना भवा। अब वहीं पुरबहा आई गई, बैठ गई, ऐसे हाल चाल बतलाए लागी हमसे। अरे तब तक तो मोटकनौ पहुँची गई। और दुई ठी दुई ठी जोने सीआईडिया फिट करे हैं, इनके अगवा पिछवा चलत ही जासूसवे। अरे एन्ने पता नाहीं काव काव भड़काई दी एका, काव काव सिखाई पढ़ाई दिया थी मोटकी का हमरे एन्ने। देखा है ये बड़े जने, हमरे समय के ना प्यारा, हमरे समय कुछ ना सिखाई पढ़ाई बड़की जिज्जी का। और हमरे समय आज कुछ बताए न, हमरे समय आज घरे में से नहीं निकली मारे जाड़ा के। कि जिज्जी खुद हमरे सबका बड़ाई के लेके आई है। ए चुप रहा बनवारी भैया, साफ साफ तोहरे गलती नजर आवत है। 70 दाँव हमरे सबही बचाए है तुमका, बोला तू फिर भी नाहीं कौनो बात, तब का की न जाए। भैया, हमरे सबही हाथ जोड़त हई, अब तोहरे नाते हमरे सब आपन जीव न दइ देबे। चला हो, तू चला, अपने सबही चला जाए घरे, और इनका सन आपन निपट लेंगे, जौन होए तौन। के घर के मामला में पड़े के नाहीं चाही। अगवा का किया है? अगवा का नाहीं बतावत है। अरे हाँ भैया, वो सुन ले जा, नाहीं तो कहबा कि हम अब तोरे सबसे छुपाई ले, नाहीं बताएन हैं। अगवा? मने कि अगवा कोनो कांड करे है औरो? अरे नाहीं भैया, अरे मोटकी काल सहिना बनाए रही है, तो हम जानी कि मोटकी अपन खाए वाए के चली गए बाटे। आइन देखन रसोइया में ढाका रहा, कोरवर रहा भैया, हमका बहुत नीक लागत है कोरवरवा। जैसे सहिना पकौड़ी हम देखी त तैसे लागत हमार पेटवा बाढ़त चला जात बा, चाहे जितना रहा हम खाई डाली थे। और हरदम मोटकी रहती रही तो उनका रोक लेत रही, ज्यादा ना खाए पावत रहे न। तो हम जानी बस हमारा हिस्सा कुल बा, मोटकी वटकी कुल खाई लिहे बा अपन। अब भैया 15-15 फाँकी सहिना रहा है और चटनी ढाकी रही। और भैया हो, हम मामा से 12, 13 सहिना जौन है खाई गए। और दुई ठी धई लेहन यही कुर्तवा के थैलिया में, हम कहन जात हई खेतवा, और हुआँ अपन धीरे धीरे खाई लेब, हमका बहुत नीक लागत है। और भैया हम उहो धई लेहन, ओकर जाए के खेते में खाई लेहन। अब मोटकी हमार देखतई लईमा। देखतई लईमा? का देखतई लईमा उछिन्न गाड़ू? ओ बहिनी, गए ने, इतने जाड़ा पाला में है, खेत में केहू के गोड़ डाले के मन नाहीं कहत है। अब बहिनी खेत में हलि गए, पूरा धोती हमार भीज गया सीती से, इतना सीती परत है बहिनी। बढ़िया बढ़िया सरसों के बहिनी पाती खोद के लेके आए हम। सोचे सहिना बनाउब, कोरवर बनाउब, भुजवर बनाउब। और 2-3 दिन तक बहिनी खाबे। ये सहिना भात रोटी बनाए रहेन हैं। और बहिनी टमाटर के और लहसुन, मिर्चा, धनिया कुल डाल के बढ़िया चटनी पीसे रहेन हैं। और बहिनी उड़द के दाल भी आए रहेन हैं। ओका पीसत पीसत बहिनी हमार देख ला अबहीं तक गदोरी बहिनी लाल लिपित होई गवा बहिनी। चार छह छाला पड़ गवा हमरे हाथे में है। ऊ मेर भभभात है, ऊ मेर भभभात है कि हम कौनो सामान छुई ना पावत है। बहिनी हम बनाई के और ढाक तोप के कपड़ा उपछे रहे, हम कहें जाई ये फैलाए आई, घाम भर बाटे यार, सुखाई जाए, बढ़िया कुरकुर होई जाए, वही लागे आई तब खाई। ए बहिनी, हम कपड़ा डाई के आएन और देखा थई बहिनी भगोना में एक तो सहिना नाई ना। तब ऐसे बहिनी पूछे लागेन तो कहा थई हम का जानी, साफ है बहिनी, साफ है पानी पी ले हैं। हाँ बहिनी, 2 घंटा हमका लाग है। सहिना बहिनी, दाल वाल पीस के, दाल पीसन, मसाला पीसन, ओका काटेन, धोएन, तब बहिनी कैसे ओका सानेन, और बहिनी तब छानेन। ये निभौर काटू, यक्को सेकंड ना लाग बहिनी, कब लीली गए। को ठिका बहिनी, जो हम जीभी के तरे धरे होई बहिनी, दबाए होई कि कैसे ननवा बा, कैसे तलवा बा। राम जाने कहा थे, अगर हम जीभी पर ना धरे के पाए। बहिनी जब खाए के ताई आई तो देखा थई कि पूरा सहिना गायब। तब तो बहिनी हमरे चढ़ा पितकुआ पर। हाँ, वही लागे हम पहुँच गए खेते में। आ हुआँ पहुँचन तो देखे ने, नहीं न गुलगुला पकावत रहे। बस बहिनी, कहन अब नाय। बहुत बर्दाश्त केहन, अब इनका हम छोड़ ना सकित। अरे तो मोटकना गदहिया चार फाँकी सहिना हमारे बेटवा खाई ली सके, ताई ओके जीव निकाल लिया बुतू। आय? अरे महन्ना सरसों तो भय बा खेते में, जितना मन कहे बनाऊ तो सहिना पहिना। आय और का बूढ़ा टूढ़ा फ्री में बनत है सहिना। जा एको दिन बनाई खवावा, तब जानी कैसे बनत है, अब अपना खाए पाए हो तो पता लागत तार। बतावा बहिनी, सहिना खाती रे जीव निकाल लिया थई बेटवा का, हमरे आगी लागे तोरे सहिना फूंका पड़े। का कहे तू खाई लागा निभर काटू? अरे जब खाए के मन कहत रहा तो कह दिए होते, आखिर हमसे हम ना बने खवाई दिए होते, खाती हम मोटकना अपन बनाई बनाई। अरे माई, का हम जाने हमरे जियरा का काल होई जाए, हम नाई जाने रहे, जाने होई तो हम छुए न होइत। अरे तब्बे से मोटकनी, तब्बे से ही बौराई ग बाटे। अरे कान पकड़त ही मोटकनी, आज के बाद तोर बहिन बनवा कौनो चीज न खाबे। बौनाए, तब बहिनी हम माफ कइ देत। मुला ये भगवती काटू देखेन, एक ठू अपना खात रहे, और एक ठू पुरबाही के मुँह में ठूसत रहे हैं। बतावा ले, एतना प्रेम इनके जाग रहा, सहिना हम बनाई और जाई के अपने नानी खवावत रहे, ये तब्बे तो हमरे कोपवा चढ़ा है।